आ का कही भैया बाबू लोग, जरा जा भवानी परे, या घर में आग लागे, या घर के मनइन में आग लागे दादा, पेटवा में आग लाग दे, केतना खात ही ने, ओतना रोटी बनाए हई। हाय रे दादा, एतना रोटी बनावे के बाटे, हमार जीव कचाइ गया। जब से शादी के आएन, तब से चूल्हा में मुड़ झोंके हई, हाँ, चूल्हा में मुड़ झोंके हई। आ कौनो देवरनिया भतरा काटी नाई कहे कहती कि जिज्जी हो रोजे रोजे रोटिया बनावेलू, और लाओ एक दिन रोटिया हम बना ली, हाँ, नाही। अरे भतार काटो लोग मोबाइल ले ले बिस्तरा में घुसी हई हैं। हाँ, हाँ, अरे दादा, अरे मैया हो, केतना ठंडी लागत गुरगुरात हई। अरे मोरी मैया हो। तो बुढ़िया भतरा काटी है, ई नाई कहा टीना उना छाइ दी, नाई छपरा पर मैं खाना बनाई। अरे मैया हो, एकदम हवैया सोझे लागत भर हर हर हर। अरे मैया हो, केतना पाला बरा बाटे। अरे कहिया बनावे के परत भतरा काट लोग का ना, त पतो लागत ठंडी कैसन हुआ था। अब जेकर रजइया में घुसर के मोबाइलिए चापे के बाटे, ओका कवन ठंडी के पता गम बाटे। हाय रे दादा, अरे बपई हो। अरे भैया बाबू लोग, हमार जीव कचाई गबा दादा, जीव कचाई गबा। पसपट्टी भैंस धरे हई हमार बुढ़िया भतरा काट, देखा तो छगड़ी एटिया घूमत या न घुरकवा धरे कुटकुटहिया माई धर के रह के चली जा ठंडी में। अब भैंस चार पांडी बाने हई, अब खाब खाब बनाए जैसे उठब तैसे बुढ़िया भतरा काटी फुनवाए दी। चल कोयरवा काट ले, भैंसिया हटाए दे हैं। बिना हमरे भैंस कौनो नाई हटौती बुढ़ंची भतरा काटी ने। आ दुनो जन देवरनिया ही, इनके जवानी में घुन लागे, इनके जंगरे में घुन लागे। हाँ, ऐसे कब्बो जांगन न रहे भगवान भगवती माई। अरे मोरी मैया हो, 20 पलवार के, 20 पलवार के खाना अकेले हम बनाई थे, कौनो मिली नाई आग बनवती हैं। और साग, भात, रोटी, सब्जी, दाल, चटनी, हाँ, कुल मंगिहैं, कऊ प्रकार के मंगिहैं, हाँ, बनावे के दाई टूटी पर जाई, हाँ, खाए के दाई गप, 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 अब्बे बनावत है ना एक दौरी रोटी, अब्बे देखा 1 मिनट में गायब हो जाई, हाँ, कमो पर जाई। आओ, या ठंडी में नंदिये, नंदिये भतरा काटी कुल आके जुट गई हैं। सोचत ही ससुरे में बनावे के ना परे हैं, ठंडिया में बनावे के मारे नैहरवा भागी आवत ही, इनके जवनिया में घुन लाग गए हैं कि वहाँ भजइया बना बना देबे करी, हम पेलबे करब। और चार पाँच 10 ठी गदहड़े ला हैं पैदा करे हैं रे ददई हो ददई। हम तो बर्बाद होइ जात है, लागत बा अब की या ठंडी में हम जियब नाई रे मोर बप्पा। अरे मोरी मैया हो, लागत बा या ठंडी में हम्मे मरे के बाटे दादा। या परिवारन खरते, या घर दुआर खरते आग लागे ज्यादा, ऐसे घर दुआर खेत बारी, हाँ। अकेल रहम मंजूर, एक रोटी कम खाम मंजूर, लेकिन इतना बड़ा परिवार में नाई रहब रे मोर बप्पा हो। अरे दादा हो, हम तो बिलाई गई, हमार माई, यह मन कहत माई दादा के जाने भगवान सौ सौ गारी दी। हम कहत रहन कि हम्मे इतना बड़ा परिवार में शादी ना कर माई, ना कर दादा, लेकिन नाही। अरे बच्ची, बड़ा खेत बा, बड़ा हई बा, बड़ा हऊ बा, अब आग लागे दादा, यस खेत बारी, हाँ, जब हम्मे जरही के बाटे। ई बनवरिया, ई बनवरिया दहिजरक पुतवा, हाँ, कम हरामी नाई बाटे, हैं, न भगवान भगवती माई लूट कर आइके चली जाती। जब जात रहा बम्बई, तब कहन कि हमहू के लिया चला, हमहू के लिया चला, हैं, हम तोरे इतना भारी परिवार के बना के नाई खियावी ठंडी में, हैं, हमही के अकेले बनावे के परी, हमही कुल काम करे के परी। लेकिन नाई, हमरे माई दादा के सेवा करा, हमरे भाई हमन के बना खियावा, हमार बहिन वहिन अइहैं, उन्हें बना बना के सेवा सत्कार करू, हैं, अपना तो चला गइन, उ निभौरक कालिया माई, हैं, हम्मे ही छोड़ दीन दहिजरे के पुताऊ। आज राम जाने भद्रे होई, हैं, आज तो बनाए दिया थे ना, लेकिन आज के बाद ही कहाँ मोटका बनाए दिया खाना ना, तो वह दिन फिरिंगी खानदान के पतुआ है नाई। नैहर के सुख चैन राजा बड़ा निके लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निके लागे, तोहार लगा सासू हमार लगा मम्मी, तोहार लगे सासू हमार लगे मम्मी, लालन के लगे नानी राजा बड़ा निके लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निके लागे, हमार लगे सासू तोहार लगे मम्मी, हमार लगे सासू तोहार लगे मम्मी, लालन के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे, लालन के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे। जाने भगवान भैया लोग, आप सबसे कहत है ना, इहे जीव कहत है ना कि बुढ़ंची भतरा काटी के ही चूल्हिया में झोंक दी, हाँ, ये चूल्हिया में झोंक के बना दी, पूरा रोटिया खतम हो जा। हाँ, राम जाने हमारे इतना खून खौलत बा, इतना खून खौलत बा, अगर वो में कुछ डाल दो ना तो शायद होई भी जाई। हाँ, इतना खून हमार खौलत बाटे। हाँ, आज कुछ न कुछ तो केहू न केहू के हाथ गोड़ पक्का बा टूटी। जिए हमरे गुस्से के बीचे में आए गे, तेकर राम जाने कहत है मारा बारा मंड छितरा जाई आज। और ललकी देखनहिया भतरा काटी, बस तो कहिए बड़की जीजी, बड़की जीजी, लेकिन खाना बनावे काम करे किनारे नाई है बड़की जीजी के। हाँ, खाली चापलूसी और चाटे के होई और गौनई सुने के होई, तब अइहे उन्हू माई लिवा गोरे दसवक माई हुए, कम नाई हुए। अरे जिज्जी, ला हम रोटिया बनाई हो जिज्जी, जा, जा तू, तोहरे ठंडी लाग गई, हथवा गोड़ा पुटपुटात होई, जा सेक ला हमार जिज्जी कौड़वा पे जा। ए घुघटारो करियठा भतरा काटो, कहत है ना चुपचाप मार के चली रह जा, बेलनवा फेंक के मार, बारह मणि छितरा जाई। हाँ, जैसे कि नानिया बहिन के आई है, जब आधा रोटिया बना बहन है, मने इतना हम नाहीं बना पाए, चली जाओ ना, दुनो जन का खोपड़ी रही दे। हाँ, इतना हमरे पितको चढ़ा बाटे, भैंसिया लोग खा खा मोटा मोटा चर्बिया गए, कौड़ा तापत है सूत उठ के माई लोग, हाँ, लागत बा देश दुनिया की जाड़ नहीं सबके लागत बाटे। भगवान ऐसन करे पुटपुटा चली जा दुनो जनी यही ठंडी में। हाँ? अरे नाहीं, नाहीं, हमारी जिज्जी बेलना फेंक के ना मारू, हमरे सब जात है, हमारे जिज्जी हो जात है, ना मारू दादा ठंडिया में, नाहीं तो वैसे हम मर जाब रे मोरी मैया, हमरे कलुआ के बापा का करिहैं। हाँ, हाँ, भतार काटे लोग काम के चिंता नाहीं बाटे, हाँ, खाली भतार लोग के चिंता बाटे। जा, जा भतार से बतुआ फोने में।